अरे हे बड़की जिज्जी, एक ठो बात नाहीं सुनिउ है? नाहीं हो, कैसन बात? अरे हमारे जिज्जी, अरे ना गति पूछा। अरे झिंगुरी टेम्पुआ हे के, अरे फिर से सौरी परा हो। अरे ये मोरी मैया, गजब परी जाए दादा। अरे मने वनका यसना या घाव होत रहा लड़कन पड़कन से। अबही चार बिटिये चार बेटवे रहे। तुहें कैसे पता चला हो ललका? तोहरे टोला तो नाई है उनके घर। अरे हमारा जिज्जी, अरे हमरे बूढ़ा गए रही। अरे नाई जनतिउ जिज्जी, अरे अब जो अपने बूढ़ा से कहि दी यही दुआरे पर बैठ के दुआरा महारा रखावा करो, हम खेतों में कइले, घरों में कइले काम धाम, तो ओकरे दाई कहिए हमरे नाई बौसाव है, हो चली गई झिंगुरी घर तक वही दिन। अरे भौजी, नाई जनतिउ, पुराने मेहरारून का आदत होत है बात लियो के हर भरे ही मारा चली गई रही और काहे। हे भौजी, बाकी तो बहुत दर्द होत है, तौने पहिया कान कैसे इतना लड़का बच्चा सब है पैदा करत बा दादा। अरे इतना, इतना, इतना दर्द भय रहा बहिनी जुगुर छल्ला के हो कि गाना गाए रही, फेमस होई गई। हाँ, तो ई तो है बड़की जिज्जी, एचडी के कार्टून चैनल के जुगुर छल्ला हर चैनल में नाचे लागी। अरे जुगुर छल्ला बहिनी के तो जौन मेर पीरा भय रहा रे बहिनी, उ मेर गाना गाई माली, माली रे, माली रे। अरे तो का करी भौजी, इतना हाथ गोड़ कुल पिरात रहा, करिया वरिया तो गनवा गायन तो तनी भर फायदा भय। ये हे बहिनी, बहुत नीक लागला हो तहार माली माली वाला गनवा। एक दाई और एक टोक गाई देती आज। हे हाँ हो बहिनी, गाई दो, ई राम देह बड़ा नीक लागत है, तनी भर मन मनसाइन होई जाए। बाय भौजी, हम नाई गाइब। अरे गाई दियो, गाई दियो, हमार कसम तोहरे ऊपर है। यह देखब किरिया उरिया धराई दियो तो गाई दी था दादा। बकिल तो हे भौजी, एक टोक गई बाय। अरे तो का भाई, एक टोक गाई दो दादाई। हे माली माली रे, हे भौजी, लेकिन तो गनवा गावत नाई पटरियात है, जब कुछ दर्द दर्द पीरा उरा होत है, चोटा वटा जाइत है कहूँ तब गाइत है। और कितौ है बहिनी जब पेटवा में रही तब गाए रहन, और हम ई दर्द दर्द में ई गाना गाइत है तो हमें बड़ा फायदा करत है। ये हमार बहिनी। अरे दादा रे, पेट पिराई हो हंसत हंसत। ऐसन कहा थी जान परत है कि मने दवाई हो गनवा। हमारे जिज्जी, अरे नाई जनतिउ, अरे उत्तर प्रदेशवा में पूरे 50% मेहरारू इहे गाना गाए होई है, जेकरे दर्द भय होई। अरे भागो दादा, तू तो जौन बात करत हिउ, मने वह पीरम के जुगुर छल्ला बहिनी के बाद केहू गाना नाई निकरी हो मुँह से। अरे तो भौजी, तहार नंदिया जुगुर छल्ला झांसी का रानी हुआ, बड़ी हिम्मती हई। हाँ, ई तो हइये है, हिम्मती तो हइये हो बहिनी। हमें तो कौनो दुई राय नाई है। हे, ई तो सभई जनी बतिये बढ़ावत चली जात हियो। ई नाई कि सुन लेवे दे एक टुआक। हे गाओ बहिनी जुगुर छल्ला राम दे एक टुआक गाई दे ई। गाई दे हो बहिनी जुगुर छल्ला, फुरे बड़े दिन होई गए नाई सुनेन। आ जाओ बड़की भौजी, कुल ना कहो कि बहुत दिन होई गए नाई सुनेन। अरे नाई तो फिर हमरे कौनो विपत फाट परी। ऐसा वहाँ गोड़ टूटी गए रहा तो गावे के परा रहा ससुररिया मा। ए दादा। अरे हे बहिनी, दयू रोजी ना करे कि तोहरे ऊपर कौनो विपत फाट परे दादा, हम तो ऐसे कह दिहन हो। अरे भौजी, चलो अच्छा गाई दियत हई। हाँ, नाई तो तोहरे लोग यह कहबू कि विपत परी तब्बे गई हम असनाई। हाँ, हाँ बहिनी, गाई देव, गाई देव हमार बहिनी। अरे किरिया खाए कही था, बहुते बढ़िया लागल ई गनवा हो। हे मोली मोली रे, या मोली, या मोली, दुनो भौजी लागै सुन्नर काऊ बोली। हे बड़की भौजी बैठी बजैसा साहबिन, मझली भौजी खड़ी बजैसा खेतहारिन। हे बड़ी कंजूस मक्खी चूस भौजी, नहीं आवे परलौआ में हमारे। ना भवहिया बनवावे ना फेसियल। हे मोली मोली रे, ये मोली, ये मोली, ढेर बोलब तो भौजी के पारा डोली। हे बहिनी, तो हमरे लोग के ऊपर गाय दी हो। हाँ जीजी, फुरे हो। अरे तो भौजी लोग, तहार नंदिया बड़ी कलाकार ही, बड़ा हियारी है, जैसे गुना ढंगा हमरे हाय, वैसे गनो बनाई लीला 5 मिनट में। हे हाँ बहिनी, जब तोहरे पेटवा में लड़कवा रहाई, तो यतने दर्द में तू जौन गनवा गाए रही, फेमस भा है तहार, वहू में तू बहिनी ऐसे बनाई बनाई गाए रही हो। हाँ भौजी, तो है। हे, लेकिन तो बहिनी बहुत नीक लागला हो तहार गनवा, मना कहाला केतना सुनी डारी। हे भौजी लोग, राम दे गौ किरकिरिया खा कही थे कि मने तोहरे लोग इतना कंजूस हो कि नाई अउती कब भवा हवा सट करावे। मने भरी जवनिये में ई हाल है तोहरे लोग का, बुढ़ाबू तो कौन दशा होई? अरे अबही तो रुपयवा ना इतना बचाओ। अरे परपतवहे आ जइहें तो करे कंजूसी। अरे कुछ दिन तो हमरे भइवन का नीक लागे करती, भवा हवा सेट कराई लिया करो, बार वार रंगवाई लिया करो। अरे दादा, आज तो तू बहुत हंसावत हो बहिनी। लागत है झिनकुआ के बप्पा से घरा झगड़ा होई, रोवे के परी। हाँ भौजी, जहिया ज्यादा हंसे रहा वही दिन पक्का है रोवे के परत है। अरे हम तो एक दिन बार वार रंगवइबो करेन और ललका दखिनहा चौर मुसुकन तो झांकी नहीं कहियो। अरे कहो मने ललका भौजी इतनी सुंदर हयू ई कि कमेंट में तोहरे सुंदरता का बड़ा बखान होत है, जुल्फी कटाए। एक दिन आओ हमहू काट दी जुल्फिया। अरे बहिनी, हम घर ही काट लीला हो, ऐसे कैंची लेके कुपुट दीत है जैसे तनी भर बाढ़े चलत है। ये मोरी मैया, कुपुट दीत है, जान परत है धनिया लहसुन का पाता खोटे जात ही, कुपुट दीत है। अरे छपक दीत है कहो। अरे बहिनी, तू ब्यूटी पार्लर खोले हो, तोहरे तना नाई जानीत, जवन जानत रहन तवन कहेन। अरे हे बड़की जिज्जी, अरे कलिया दखिनहा में और चौर मुसुक्कन में खूब भय हो गहमी गहमा। ए मोरी मैया, अबही वह दिना हिलमनवा बिकाए आए रहा, तब तो पटकी के पटका करिया रही देवरानी जेठानी, तोके फिर रयाल ठान दिही हो। हमार जिज्जी, अरे उ मेर मारू भाई गरियौवल, पुतरौवल, भतरौवल। जाओ दादा, गारी गलौजा नाई करे के चाही। हाँ तब और का रे, लड़ाई झगड़ा अपने जगह ही है, लड़ लिए झगड़ लिए का गरियौवल करैली दोनों जनी। अरे दादा जुगुर छल्ला बहिनी, तू जानत हू खाली गरियौवल करैली। अरे पूछो हमहू जिज्जी देखेन हिलवनवा बिकाए यार, अरे उ पटकी को पटका हुए देवरानी जेठानी नला तक गिरावत लई गई। आ हुई दादा, हमरे तो देवरानी जेठानी है। अरे भौजी, अरे उ मेर निभात है कि का बताई, जैसे सग्गा है बहिन। अरे हमारे बहिनी तो किस्मत किस्मत से मिलत है हो ससुरारी। अरे बड़की भौजी कहबो कि कहत ही, अरे हमार देवरानी हमार बड़ा ख्याल राखत ही, सुखे नाई अपन बिटिया देवरानी लगे छोड़ के चली आ है। हे जुगुर छल्ला बहिनी, अरे अपने बिटिया के नौवा लिहो तो हंसाई गएन हो, एक दाई बोलाओ बहिनी, देख लिया जाए। अरे बस बस भौजी, ओही वाली बा, जल्दी आई। अरे हमार भौजी, अरे बड़ा बढ़िया बोलैली, और हमसे होशियार होई। अरे बड़की भौजी जानत हियो, अरे एक दाई जवन कवितवा ववितवा याद कराई देई, भर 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 पढ़ती बा, ओकर पापा कहत रहे। अरे बहिनी, लागत है पढ़ लिख के मास्टर बनी बिटियावा। अरे नाई जनती बड़की भौजी, अरे पापा का अपने डड्डी कहती बा, डड्डी। अरे भौजी दिना भर कहैली, ये डड्डी, जॉय किंडर लई आयो, ये डड्डी, करकरिया लई आयो। अरे बहु खाइली चिपिस उपिस टाफी वाफी। हे, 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 अरे आवत ही हो, चौर मुसुक्कन आवत ही, अरे दखिनहा जेठानी। अरे वो कैसी आवत ही भौजी? अरे भले कहो उनका बतिया नहीं करा जात रहा हमरे लोग नहीं। अरे जीजी कोरिया से आवत ही वैसी। अरे का हो नंदी भौजाई लोग, मेहररुहा पंचायत शुरू है। अरे आओ हो चौर मुसुक्कन भौजी, तुही के याद करत रहन हमरे लोग। ये बहिनी, हमरे लोग का का याद करत रहियो? कहूँ चुंगली उंगली तो नहीं बतुआत रहियो? अरे चुंगलिए में याद कई जात है। नाही दादा, चुंगली काहे बतुआब तहार? हमरे बिटिया का बात चलत रहा कि बड़ी होई गए, पापा कहैली, डड्डी कहैली, कबो कबो कहैली डैडा। अरे डड्डी नाई कही जात, डैडी कही जात है। हम बम्बई में रहत रहेनी तो वहाँ के लड़की अपने पापा का डैडी कहत रही। अरे उहै मने। अरे कहो चौर मुसुक्कन, मने तू कहत हू खाली चुंगलिए में याद कई जात है, वैसा नाई तहार नाव लै सकी थे का हमरे लोग हो? अरे नाही, मजाक में कहन है। हे, अरे दखिनहा नाई देखात ही हो कलिए से। आ होई दादा, उनका नाव ना लिया, उ मेर लड़ाई करी काल हमसे। अरे तो ई कैसे बाझी जात हो भौजी दोनों जनी में हरदम? अब भागो दादा, एक महीना पूरा नाई होए पावत तैसे बाझी जात है फिन। अरे जनता ही हो सब जनी बम्बई में रहत रहे, आज 10 साल से मलगब्बा मारी गाँव में रह रहे। अब आई गए तो सकिस्त परत है। अरे जब बाँट बिखिन लिहन, अब आधा होई गए तो खली नाई। अकेले कुल राजपाट होनी के रहा। हे चौर मुसुक्कन, अरे ई बात तहार नाई जायज है। अरे काहे मने अखियस देखात नाई है, मलगब्बा नाई मारत रही, कहूँ लेवे आवत रहन कुछु? अरे तो अब बाँट बिखिन लिहियो, तो अब तो तहार होई गए, कहूँ तहार लै थोरो ना लिही। अरे बहिनी, जे गाँव में रह के राजपाट लिहे रहे ते झूठे गन्हाई जात हो, फायदा एक चवन्नी के नाई हुआत। अरे नाही जिज्जी, नाई जनती हो, खेतिया बरिया करत रही, गल्ला फरुसवा पावत रहन, हम दई देत रही बम्बई एको अनाज। हे चौर मुसुक्कन भौजी, तुहैं इहै टीस मारिया डारत है। अरे उ खेती बारी में कुछ नाई निकरत। मान लिया जो बीसन तीसन हजार के गोहूँ बेच देत होइहैं तो उहै फिर धनवा बैठवा में लगवाई देत हैं, फिर उहै कंपनी के दीहैं, खाद लइहैं, उ खेती का पैसा खेतिये में जात है दादा। अरे नाही बहिनी, फायदा होत है। अच्छा तो ई बताओ भौजी, अब की खेती कई के तू देखो देखो कै लाख का अनाज बेच लेत हियो, बहुत करबू 20 हजार का गोहूँ बेचबू, चलो 20 नाई 25 हजार का गोहूँ बेच लेबू बस। तो ई बताओ, इतने मोय राजा होई जात रही, अरे 25 हजार धई लेत रही होइहैं, 25 हजार खेतिये में लगाई देत रही होइहैं। अउ हे चौर मुसुक्कन भौजी, जौन कहे के सही कहब, रिसियायो ना कि इनके लोगन के ओर से लागत ही, क्यों लागत वागत नाई है, सब जायज बात कहत है। 6 महीना दयू के ऊपर तकते रहत ही। कब्बो बाढ़ ही लइ लियत है, कब्बो सूखा परि जात है। अरे धान बैठवाओ तो बाढ़ आवत है तो अधिक मरकुटहा मरकुटहा अनाज पैदा होत है, गलि जात है हो। अरे हे चौर मुसुक्कन भौजी, अरे ई ना जानो कि जुगुर छल्ला बहिनी अपने ससुरारी रहत रही तो नाई कुछ गौवा गढ़ियो खलिया जानत ही। अरे जब खेतिया में से आवत रहा अनजा ना, तो आधा अनजा बेच लेत रही खेती में, फिर आगे खेती करे करती राखत रही। ओकरे बाद मा जौन बचा ओका बूढ़ी बूढ़े दइ देत रही। हाँ दादा, झूठे नाई उड़ावा जात केहू से। अब वह खेतिया करत हू, देखियो राजा होई जाबू। ओ तू तो पूरा अधवा, तो 25,000 पइबो करबू, वो तो 25,000 में बूढ़ी बूढ़े देत रही। अरे बहिनी कहो चलो गंगा उठा ली, बूढ़ी बूढ़ा कहत है चवन्नी नाई पावत रहन। अरे अंजा अंजा जौन अनजवा पैदा होत रहा ओका बूढ़ी बूढ़ा का दई देत रही अधवा, तो का मिलत रहा उन्हें खाक? हाँ हाँ, अंजा तो दियत रही, का कहब। हाँ तो उहै बहिनी, अपने दिल से ई कुल बातें निकारे दियो। जानी खेती वेती में कुछ नाई निकरत, हमरे लोग खेती करी थ ओकर हाल जानी थ। अरे चौर मुसुक्कन भौजी, खेती कइके केहू के जिंदगी नाई बदलि जात। अरे कंपाइन वाला आवत है, कंपाइनी वाले के दई दियो, खाद खरीद के लाओ, कई उदाई कीटनाशक दवाई 1000-1000, 2-2 हजार का छोड़त है सब है। और खदिया वदिया 10-15 हजार का इकट्ठा लइ लियत है सब। का मिलत है खाक? 1 रुपया नाई बढ़त भौजी, मजूरी अलग, ट्रैक्टर टाली से लदा के लाओ अलग। अरे का का तुहें जोड़ाई? नहीं दादा, कब्बो ना कहे हो चौर मुसुक्कन दखिनहा का कुछु, कुछ नहीं पावत रही हो। अरे सुनत ही चौर मुसुक्कन, हमरे लोग यहीं रहत रहेन। अरे जौन बूढ़ी बूढ़ा का अंजा दियत रही, जोहारे गारे कहि दिया कि वही में से बेच के पैसवा दे दो तो क्यों नहीं दिया है? आ होई दादा, हम जौन जानत रहेन तौन कहेन। नहीं भौजी, तो अब ना कहे वह होई कुल। ए जिज्जी, अरे हम जाई थे, तोहरे लोग बैठ के बतुआओ, एक बगार बर्तन परा है, जाई माज ली। हम तो दादा माज सैत का कुल रपर रप कई के आ है। अरे तो तोहरे देवरानी जेठानी खिचका दाजिन काम होई जात है कि वह कुरमुन्नन कई दी कई के तला हमहू कई ली चट्ट से। एकमा होतिउ ना तो ऐसे बर्तनवा परा रहा तो वह सोचती तू माज ले, तू सोचती वह माज लिया। हे बहिनी, केहू नहीं सत्यार है दादा, सबके काम एक जून होत है हो। अरे तो चौर मुसुक्कन भौजी तो सत्यार रही, कहत ही कि हम तो रपा रप कई के आ है, या चलो हमरे लोग चलिए यही माटी कूटी देवाली से और खटिया से और पेड़े से बतुआएं। हाँ हो सही।